और अब आज के बाद ना एक ऐसी चाटा। रुक जा पंडिताइन। कहाँ पे भगवती करू, मेरे पीछे पीछे जिन आवा। जाओ भी नहीं, मौसी लग रहा, दोनों लग रहा है। जल्दी आओ सारे। अदिवाई उनका ना मार के फाड़ दो ससुर के। हमरे बहिनी सारे भगाए देहेन हो। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य, अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा। का पंडित जी, आ गया? हाँ, ये खाना ला। रुक जा, रुक जा, रुक जा, घरे कचरा मुँह कइ दी। हाँ, हाँ, अब। है पोथी पत्र पकड़ा, लइया अंदर धरा। पोथी पत्र? हाँ, एक काम करा, खाना निकारा, भूख बहुत जोर लाग बा। पंडित जी। हाँ? पैसवा कितना पाए? पैसा दिखाओ पहले। अरे, पैसवा पंडिताइन आज पार्टी तगड़ी मिल गई रही। तगड़ी मिली है? अरे, कम से कम होए 4-5 हजार रुपये। तब पंडित जी, दइ दे आज ना हमका पैसा, हम जाई रह के पट्टी साड़ी ओड़ी का आखी बढ़िया से लेके आई। अच्छा, मतलब जब जजमानी से लौटब तोहका दइ दे पैसा, पट्टी जाई हे ले ले, पट्टी जाई हो ले ले, हियाँ हुआ, हुआँ हुआ, दकाव हुआ, खाइन पिए पहिने में कुल उड़ाई दे, हाँ? आए तो उड़ाऊ, कहाँ ज्यादा उड़ाई थे, उड़ाई तो नहीं, बस ये साड़ी ओड़ी ज्यादा खरीदी थे। 1000 पकड़ा। 1000 ना, 1000। 1000 पकड़ा, बतावा तई हम। कुछ जमा करा, घर दुआर पलस्तर हो, कैसे रहे जिंदगी में? तो 1000 में कौन साड़ी हमारा है? साड़ी कैसे ना आए 1000 में? बहुत साड़ी आए 1000 में। 1000 में पंडित जी ना आए। तू ना समझता हो पंडिताइन, 1000 ला, ना तो 500 और दे, पाँचे सौ वाली ले तू। नहीं, तब रहा दे, ठीक है। एक काम कर, भूख लाग बा, खाना निकारो, ओकरे बाद हम सोउब भाई, हमरे नींद बहुत, एक ले चला, पोथी पत्र रख अंदर। ठीक है, ठीक। हाँ। निकारा, हाथ गोड़ धोई के आवत है, हाँ? ठीक है, लेके आओ। एक बात त बा, पंडित बहुत अच्छा आदमी हन। जहाँ जहाँ जात हन शादी बियाह करावे, हमहू के लिया जात हन। आ सीधो पिसान खूब अच्छा से मिलत है धेर के, नेगो नेचू खूब धेर के मिलत है, आवत के खिचड़ियो मिलत है। लेकिन आज हम पंडित के साथे बहुत अच्छा मजाक कइ देहे यही। आ जवन साड़ी में लड़की के फोटो रहत है, उ पंडित के हम झोल में डाल देहे। अब पंडिताइन देखिहीं तब मजा आए। तब। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। केकर परब? अरे राजू, तोहार नतियवा बियहला होइ गवा? अच्छा, अच्छा, अबे तिलकिए कइ देत हत गए, ओकर बाद 2 साल बाद बियाह होवे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। अच्छा, बियाहवा मतलब सेट होइ गवा? अच्छा, कौने गाँव सेट भवा? अच्छा, अच्छा, गुलालपुर, गुलालपुर। कहाँ बा होई? अच्छा, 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 सैफाबाद कगवा बा। हाँ, चला, ई कहते कौन बिरादर है तू? ओ, पटेल, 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 हाँ, हाँ। केकर खिया जौन सदिये सेट भई बाटे, वो कौन बिरादर हैं लड़किये वाले? अच्छा, उसे कुर्मी है। को हो पटेल कुर्मी कैसे जोड़ा बैठा फिर? अच्छा, हाँ, लेकिन दोनों एक ही होत है नहीं? हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। चला, कौन दिन तिलकिये कहते हैं? अच्छा, अच्छा, 21 तारीख के। ठीक, ठीक, हम देख के बतावत हई, दिन तारीख कैसे, कैसे ना है। रखा, हम पोथी पत्र में देख के बतावत हई। ठीक, ठीक, हाँ। अउ हमार दान दक्षिणा भेज दे, हाँ, यही नंबर है पे, फोन पे, हाँ। ठीक, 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 बतावत है फोन करके, ठीक। पंडिताइन, ए पंडिताइन। का पंडित जी? कहते रहे हमार उहे पोथिये पत्र वाला आवत, एक जने के तिलकी के दिन धरे हैं, उहे देखे का है कि मुहूर्त कैसे बा, शुभ है कि अशुभ है, कैसे का है। अच्छा, अच्छा, लावा, आवत। हाँ, लावा ता। फंसाए बाटी एक जने के। बड़वारे पार्टी है, मारब 4-5 हजार रुपये तिलके में करे, ओकरे बाद बियाहे में अलगा ही चलाई दे। हाँ, लड़की? पंडित जी हमरे ऐसी प्यार करत हैं? अरे मोरे राम हो, तब ये रात रात भर गायबई रहत हैं और हमसे कहीं हम जाते बियाह करावई। अब्बे इनसे हम पूछी थे कि ऐसी प्यार करत हैं कि हमसे करत हैं। पंडित जी। का बा, पोथिया लइए उन्हें? अरे पोथिया लाई ही, पहले एक ही तोसी बात पूछी, गुस्साया जिन। ले, पहिले तुहिन पूछ ले, तोका बताइ देई, ओकरे बाद हम इनका फोन करके बताउब। अच्छा, पूछा। अच्छा, ठीक है। ई बतावा, हाँ। तू हमहीं से प्यार करत है कि केहू और से करत है? ई कौन सवाल आए तोहरा? ई कौन सवाल आए? अरे पूछत ही, बताइ दे सही से। अरे तू मेहरारू हमार रहू, तोहसे प्यार कर, दूसरे से प्यार करबई हम? अब मान ला जैसे कि हम पूछत ही, बतावा सही सही कि तू केहू से प्यार करत है या फिर हमहीं से खूब प्यार करत है? पंडिताइन देखा, हमार मेहरारू तू हऊ, प्यार हम तोहसे करित है और केहू से नाहीं करित। पक्का? पक्का। सही से भी बोल रहा है? अरे एकदम सही बोलत ही भगवान, हम कैसे तोहका विश्वास दिलाई हम? हमका तो नाहीं लागत तू हमसे प्यार करत है पंडित जी। पंडिताइन, तुहिन से प्यार करी था। लावा, पोथी लावा बस। पोथी देई? पोथी लावा। ला। ई का बा? इहे तो हम तोसी पूछत है पंडित जी कि तू हमसे प्यार करत है कि एसी प्यार करत है? केसी? एसी। अरे तो एसी हम काहे प्यार करबे भैया? तो तोहरे पोथी में तो इहे मिली हमका। अरे ई हमरे पोथिया मिली है? हाँ, तोहरे पोथिये मिली ही। अरे, समझ गए, समझ गए। हाँ। नाउन जवन हइन, ओनहिन मजाक के मारा हमरे पोथी में डाल दिन होई। जानत हो? लाओ, पोथी लाओ, कहाँ बा? नाउन मजाक के मारा डालिन है। अरे, और का? तू नाउन के लगे अब्बे फोन लगावा, हम नाउन से पूछत हई। ले भाई, पंडित के ऊपर विश्वास नहीं है। अरे, भरोसा नहीं है। भरोसा रही ना इतना दिन तक, लेकिन आज मिले के बाद मेरा भरोसा कम होता है। या वजह से तू नाउन के लगे पहले फोन लगावा। हम एका चिन्हित तक ना है। देखा पंडित जी, साफ साफ पूछत है, साफ साफ बताई द्या, ई केकर बिटिया है और तोहार एसी कब से चक्कर चलता है यहाँ? अगर साफ साफ बताई देबा तो ठीक है, ना बहुत मार मारब तोका हम। अरे पंडिताइन, तू हमका मारबू? हाँ, बिल्कुल मारब। हमका मारबू? हम तोहार पति परमेश्वर है, तू हमका मारबू? हाँ, बिल्कुल मारब। अगर सही सही ना बताबो तोका मारब जरूर हम। ये पंडिताइन, तोहरे विश्वास ही ना होत बा, तू नाउन ठकुराइन से बात करा, तू नाउन ठकुराइन से बात करा भाई। वही मजाक करे होइहीं, रुका, हम पूछ के बतावत तो खुदई। रुकी रहा। जात बखंती। नाउनो ठकुरौनी काज नहीं कवन मजाक कइ देहीं। हेलो? हाँ, नाउन ठकुराइन, कहत है, हमरे पोथिया में कौनो लड़की के फोटो डाल दे रहू का? डाल रहे हैं, देख ला, देख ला। अनला हमरे पंडिताइन बता, बता, पूछ ला, पूछ ला तू। हेलो? हाँ, पंडिताइन। अच्छा, ई नाउन ठकुराइन, हमका ई बतावा, हमरे पंडित जी जौन कहत हन, उ बात सही है? नाही, हम फोटो नाहीं डाए रही। तो नाउन ठकुराइन, काहे बदलत हो? ये देख ला, फोन काट दिन, काहे बदलत है ने? देखा, अब तोहार गलती है, नाउन ठकुराइन सीधा ना, मतलब, बदल कहत नहीं, हम नाहीं डाले ही है। अरे मोरे माई, अबे फोनो हमसे कहीं न कि डाए है, और तोहसे करे मोरे राव हो, नाउन ठकुराइन बहुत हराम देखा, है। सही सही तो बता ना, जानता ना, बहुत ही मार मारब तोका हम फिर। अरे पंडिताइन, कैसे तू बोले लागो, हम तोहर पति वाला परमेश्वर है, ऐसे भाड़ में गए पति परमेश्वर, हम कुछ ना जाने, तू सही सही बताओ, या है के? नहीं तो अब्बे मार भगाओ तोका हम। अरे, जब हम बताई दे, हम एका चिन्हित तक ना है, मरी जान। चिंता ना, चिंता ना, चिंता ना, बिना चिन्हे तोरे पोथी में आई, कैसे आई बताओ उनके? अरे, ये मरी जान लुगवा वाली है, जौन लुगवा उधर रहत पन्निया में। पन्निया में? हाँ। अगर ऐसे बात हो ना, ठकुराइन बताउतिन, लेकिन वो कुछ नहीं बताइन है। ई लड़की तोर कइयो दिन से चक्कर बतावे, तू रतिया रतिया गायबा ही भरा था, जौन बाटी देखी तो जब देखा कब हम बियाह कराओ जाता ही है, जौन बाटी हम कब तू ऐसे जौन बाटी बताओ तू के आई? अरे भगवान, काहे बीजे हमार जियरा कंटाल लीन बाटू, जब सही से बतावत है। नाउन ठकुराइन डाइन हमरे पोथी में। नाउन ठकुराइन तोरे सामने झूठ बोलत हईन? पहले के बतावा। हाँ, झूठ बोलत हईन। बिल्कुल झूठ नहीं बोलत हईन, सही बोलत हईन। हमरे फोने में हमसे कहिन कि हाँ डाए, फिर तोसे नहिया से नहीं सरासर झूठ बोलत हईन। तो फिर बुलावा उनका नहीं। हाँ, उनका बुलावा। बुलावा। उनका हम बुलावत है। हाँ, बुलावा। उनका हम बुलावत है। ए, बतावा, मतलब हमका अब खेला खेलावे शुरू कर दीन हैं। उनका हम बुलावत है। यह देखा, अब हम स्विच ऑफ बतावत बाटा ई। स्विच ऑफ बतावत है। और हमार गलती ना हो यार, पंडिताइन यार। पहले अब्बे देखा, अब्बे जब फोन लगाए, फोन लाग कि नहीं लागा? हाँ, लग गया। लाग, हाँ, बात भाई है। हाँ। हमसे नहियान कहेंगे, हाँ, डाए है, तो सी हम ही भर दिन कहें, नहीं, नहीं डाए है, ना? अब आज के बाद ना, एक तू चाटा, हम जाते अपने नैहरे, हम रहब ना तोरे साथ। ए, पंडिताइन, ए! अरे मोरे माई होई तो भागी जात है, का करी हम? रह जाए, एकरे बाबू को लगे फोन लगाई दे। हेलो ससुर जी प्रणाम। अरे एक काम करा, तो तू, अरे भैया, का बताई, तो हाँ, तोहार बिटिया भागी जात बा हियां से। अरे ओ मुरसाबा, ओ मुरसाबा, हमें मुरसाबा ताई। आवा रोका भाई साहब, ओका लौटवा बा। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। ठीक है, ठीक है, दामाद जी, आवत ही। आइए, आइए। अरे मोरे माई हो, ए रे। सरवा का बताई, बिटियो हमार पगलान है। बाल्टी केतना ला मिले? दो पैकेट मिले। दो पैकेट? हाँ। और उसन डब्बो के? एक पैकेट एकर। मतलब, ई डब्बा है, एकर एक पैकेट, लोहा है, ओकर दो पैकेट बस? हाँ। चार पैकेट ओकर दइ दे, दो पैकेट एकर दइ दे। यार, हमहू को तो मिले के चाही। अब बहुत मिले, ऐसे बाल्टी वजन है ने। हाँ। और ये कहते हैं? अरे निरहुआ। का बाबू? ये का करता है? बाल्टी बेचत रहे है। अरे सारे बल्टी उल्टी जिन बेचे, जल्दी चला, जल्दी चला सारे, बिट्टी वो भागल त कहाँ? कहाँ बिट्टी भागल बा? अरे जीजा तोरे फोन लगाए रहेन। जरूर हम कुछ गलती करे होई जीजा। चल, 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 पहले ऊपर जल्दी। एक बाल्टी थई गई। अब बेचब ना, ना। आने दे यार। जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। लाठी, लाठी ले ली क्या लाठी? रुक जा पंडिताइन, बहुत बेइज्जती होए, भागी जा तू। ए पंडिताइन, रुक जा, कहत ही। ए पंडिताइन, अरे रुक जा हो। जल्दी आओ सारे। अजी भाई, उनका ना हम मार फाड़ डाब ससुर के, हमरे बहिनी के सारे भगाए देहेन हो। रुक जा पंडिताइन। कहाँ पे भगवती गाड़ू, मेरे पीछे पीछे जिन आवा। जा वही माई मौसी के लइके रहा, जौन के लइके रहा। हमरा साथे अब ठीक ना है। पंडिताइन, रुक जा, रुक जा। हम कहा थे पंडित, तू चला जा से। जौने माई के फोटो ले घूमत है ना, वही लेके रहा, हमका जिन लेके रहा। छोड़ा। तू समझत ना, तू गलत समझत हो, तू जौन समझत हो, कैसन कौनो बात ना है। हम बहुत समझत ही। वो फोटो है साड़ी वाला। हम मानी नहीं सके साड़ी फोटो है। साड़ी जौन पन्नी में फोटो रहत, वो फोटो है। तू गलत समझत हो। तो तोहरे पोथी में का करत रही? अरे भगवान बतावत ही कि नाव ठकरो रखे, नाव। झूठ बोलता तू। नाव हमरे सामने कुछ बोल, तोहरे सामने कुछ कहा था। तोहार कसम खाए के कहत ही, झूठ ना बोलता ही। हम नहीं मान सके, हम जाब नहीं, जाब बस। अरे, अरे बाबू। अरे भैया बाबू बुलाए बा। हम जाब बस, हम। हे का बिट्टी, का बा, का बा? बोला के। जी, जी। बतावा, हमरे बिट्टी तू काहे मारे है, पहले समझ। अरे भाई मारे ना, पहले बता, बता मारे है। बाबू, ये जानता है ना, एक ही लड़की के फोटो ना अपने पोथी में ले घूमत है। तुहू राजू दमाद जी लौंडिया के फोटो ले घूमत है पोथी पत्रा में। एकदम छिनरा यह का जी तू। ले, ले, सब केहू हमहिन के बिगड़ लाए तो मारू दीन। हम ही कहा था, कवन जरूरत रहा तोका लड़की के फोटो ले घूमे के? हमार बिटिया कम शौकीन है बाबू, क्या? हे बाबू, हे देखा यार। देख ला, देख ला, पहले का देखा। देखा, देखा। ई कौने के बिटिया है बिट्टी? इनकरे पोथी में रही, हमहू ना जाए, इनसे पूछे के बतान ना हमका। अरे भैया, तू सब एकदम पागल है। साड़ी के जौन पैकिंग में रहा था अंदर, वो वाली फोटो है। झूठ बोलतन बाबू ये। जाने बिट्टी, हाँ? ई साड़ी के फोटो होबे न कराई। हमहू के लागत बा। ई कौनो लागत है शहर वहर के लड़की है। हाँ। देखा यार, तू देखा इनका बतावा। अरे बाबू, ई तो फोटो साड़ी वाला है, जो साड़ी में डाले रहत डिजाइनिंग है। ये देखा, विद ब्लाउज, मतलब ब्लाउज साथे है, ऐसे नहीं साड़ी रही है वो। ई प्रचार करत का साड़ी के? प्रचार ना भैया, गए रहे हम बियाह करावो ही, नाम ठकुराइन गए रहे, नहीं मजाक कमारी हिम डाय दीन है। फोन लगाए तो हमसे कहिन हाँ डाय रहे, इनसे बतियाइन तो कहिन नाही, नाही डाय रहे, मजाक कइ दीन। ई जवन सड़िया पहिरे बाटइ, उ सड़िया ऐसे रहा, पहिरे के बाद मनई ऐसे लगी ही। अच्छा भैया, मतलब ई साड़ी के फोटो है? यही चक्कर में हमका लपेटो दीन कहियो हाँ। हे पंडित जी, गलती होइ गई, अब गलती होइ गई। अब न मारब, गोड़ पकड़त ही। बस करा, बस करा। तू राजू कौनो बात समझ लेवल तबे फोन लगा, जात रहे कोल्ला कराई, अरे रास्ते से भाग गया है। ले, तू हमरे गलती। ए जब समझे तब हम समझे, तो भगिन बस झरा है, हम रहबन करब। कौनो चीज बिट्टी जब समझ लेवा कर, ओकरे बाद ही भागा कर, ठीक है ना? बड़ी बेइज्जती गाँव देश में होए। ठीक है बाबू, आज के बाद ऐसे गलती कबो न करबै। जा घरे, जा घरे। ठीक है, चलो पंडित जी। मुँह अंकर है। हाँ, ठीक है, चलो अब। जा, जा। अब, अब। चला, चला। चलो। एका ले जा। अरे, ओका फेंकता है अब। एका फेंका।